गोड़ धरी था जीजी, का हाल चाल बाय? सब ठीक ठाक बाय कि नाही? अरे खुश रहो, खुश रहो हो ललका बहिनी, धन पूत से भरी रहो और काव चाही हमार बहिनी। बड़की जीजी आ ललका जीजी, हम दूनो जनी क हमार जीजी गोड़ धरी था और बड़ा नीक लागत है जीजी, बड़ा दिन बाद हमरे सब साथे में बैठे मौका मिला हमार जीजी। जौन दुख सुख हुए बतुआ लियो हमारे जीजी। बड़की जीजी, तोहरे घर में खटर पटर तभनवे से होत है, तभनवे से हम सुनित है, हम तो एकदम कचाई गए सुनत सुनत। का होत है हमारे जीजी खटर पटर? या हमार बहिनी, हमरे एठू जेठे का लड़िका है, प्रिंस नाम बाटे, उ यस बिलाई जात है, यस रद्द होइ जात है कि तोहसे काव कही हमार बहिनी लोग कि कुछ कहा सुनत नाई बनत है, जस बिलात है उ तो हम ही जानित है बहिनी। ई काहे हमार जीजी एतना रद्द हुआ जात है उनके बेटउआ? या हमार बपई, अरे हमारे जीजी, जौन परोइया बिहावा रहा, उ तो नाई हमारे जीजी, उहे तो नाई बिलात जात बाटे। का करे इ लड़कवन के, जैसे कुल बड़ा हुआ जाथिन, तैसे कुल बिलाए जाथिन। केतना मनई पीछे पीछे पड़े इ लड़कवन के, का करे, ऐसे कुल रद्द होइ जाथिन कि कुछ समझ में नाई आवत है, काहे कुल बिलाए जाथिन। या हमार बहिनी, उ तो बिलान रहबे करा, दहिजरा क पूत मरघटवा, लेकिन एक पुतवा और तैयार होइ गए, उहो बिलाई जात बाटे धीरे धीरे। उ सुमकटवा दहिजरा क पुतवा जैसे से जवान होत है, जैसे से बड़ा होत है, वैसे से ओकर अकिल बुद्धि नाई फैलत बाटे। अरे जानत हू, कांग का ओन्हरे चदरिया ओढ़ ओढ़, कथरिया ओढ़ ओढ़, कांग का कुल खियलाथिन दादा, कांग कौन ऐसन गेम खियलाथिन, आबजी की खाबजी की साबजी, कुछ समझ में नाई आवत है कौन ऐसन गेम खियलालिन ओन्हरे। अरे हमरे झिनकुआ के पापा जब कुल चिल्लइहैं रतिया का 2-2 बजे तक, तो यहाँ ढकेल ढकेल कहिया, "हे, हे मोटकी, हे मोटकी, जा देख लड़कवे का करत है, जाते नहीं देख, जा, जा, जा देख का करत, काहे कुल चिल्लात है रतिया के 2-2 बजे तक।" हे बहिनी, तब जाइत है जब ना कमरवा में, त देखी त कुल शांत है, और जैसे कमरवा से बहरवा निकरो, तैसे खाली बंदे, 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 इसको, इसको मारो, मारो, हाँ, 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 गनगन, गनगन, कांग काव कुल गनगन, गनगन कुल बोले रहत हैं, कुल बूझी नाई मिलत है बहिनी, काव कही, कबो कबो तो इहे शक्का लागत बाटे, कहूँ कौनो फंसा तो नाई बाटे, कौनो बतुआत उतुआत तो नाई है न रे, रजाई गद्दा ओढ़ ओढ़, का बताई बहिनी, कुछ समझ में नाई आवत है हमरे। या हमार जीजी, रखावा करो हमार जीजी, ऐसा हमरे एक ठू गउँवा में एक ठू लड़का एक लड़की से फंसा रहा, फरार होइ गया, फरार। उन्हन का रखावा करो बैठ के राती के, समझियो कि नाई हमार जीजी? या हमार बहिनी, फिर कब्बो कब्बो इहे सोचित है, कहूँ इन्हन के भूत चुड़ैल तो नाई लपटी आए गए हिन कि इन्हरे रतिक बड़ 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 करत हुए, हंसत हुए, आए? फिर सोचित है कि लाओ झाड़ फूँक कराए दी, इन्हन का काव होइ गा है, काव इन्हरे की गेम खेलत है, कुछ समझ में नाई आवत हमरे, कुछ समझ में नाई आवत है। या हमार जीजी, तोहरे सब काव कुल सोचत विचारत हू। अरे ओन्हरे अबजी खबजी सब्जी नाई कुल कहालिन, ओन्हरे बपजी गेम खेलेलिन, PUBG PUBG game खेलेलिन, गेम हुआ गेम, और कुछ नाई हुआ हमार जीजी। तोहरे सब काहे इतना शक पैदा कइ लेत हू अपना दिमाग में? तोहरे सब ऐसे जिंदगी भर भट्ठ गंवारे रह जाबो। अरे उ जौन शिवा बाय हमार बेटउआ, वही के सथवा तोहार बेटउआ और सबके बेटउआ कुल खेलेलिन, गेम हुआ गेम पबजी। पापा जी, पापा जी, जौन कुल सहरवन में कुल कहालिन, "पापा जी इधर आइए, पापा जी उधर आइए", इहो कोनो गेम हुआ पापा जी? कौन पापा जी, कौन गेम निकल गए दादा, हम जान नाई पायन। या हमार जीजी, ई पापा जी वाला पापा जी नाई हुए, ई PUBG PUBG हुए, पबजी। ई रतिया के जब खेलेलिन कुल मिला ना अस्थिल होई के, त कहालिन, और जब जीत उत जालिन ना, त कहालिन, "Dinner, dinner, chicken winner, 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 chicken dinner।" समझियो कि नाई? ओन्हरे इहे कुल चिल्लालिन, "स्कोप, स्कोप, बंदे, बंदे", इहे कुल कहालिन, इहे कुल चिल्लालिन। ऐसा हमार शिवो चिल्लाला रतिया के, समझाइला कि ना बाबू ना, ई कुल ना खेल, नाई अच्छा बाय, ई कौनो खेले वाला चीज नाई हुए, नाई ठीक बाटे, आँख दीदा खराब होइ जाई, लेकिन कौनो मनते नाई हिन। या हमार ललका जीजी, यका गेमवा खेले से मुर्गा मछरी मिलला खाए के? ना हुए जीजी, चलो हमरहू सब बिहान से खेला जाए, हमें सबका मुर्गा मछरी मिली खाए के। या बहिनी, एक दिना हमार बेटउआ कहत रहा कि हे अम्मा, हमें खातिर चिकन मंगाए दियो, चिकन मंगाए दियो। तो ई तो इतना जानित है कि चिकन माने मुर्गा होत है, लेकिन बहिनी हम ई नाई जानत रहेन कि गेमो खेले मुर्गा मछरी मिलाला खाए के। ना हो ललका जिज्जी, बिहान से चलो हमरहू सब खियाला जाए, हमरो सबके मुर्गा मछरी मिली खाए के। जाओ दखिनहा, भट्ठ भट्ठ गँवारे रहि जाबो, गँवार के गँवारे रहि जाबो। जिंदगी में तू कबो नाई आगे निकर के शहर वहर देखबो। ई विनर विनर चिकन डिनर माने खाए वाला नाई हुआ। ई ऐसे कहा लिन, जीते के बाद कहा लिन कि मतलब डिनर डिनर चिकन डिनर ई हुई, रातिक खाना, मतलब जानो जीत गएन हम। इहे कुल बोले लिन, उ तो गेम हुआ, लाइक तुहें मुर्गा मछरी थोड़ी ना तुहें दी खाए के। और यतने शौक हुआ तो मंगाई लो 200 रुपया क मछरी गोस और ली लियो जतना भरे क हुए पेटे में। तू तो और तोहरे हमेशा भूख लाग रहत है, तू एकदम भुक्खड़ हू, भुक्खड़, भुक्खड़ जनमी रहिउ। अरे मोरी मैया, ई बात बाटे। अब हम का जानी हमारे जीजी, हम तो इहे लागत रहा कि के जाने भाई जीते के बाद मिलत हुए मुर्गा मछरी खाए के, कहत हुए कि लइ लियो पैसा कौड़ी लियो, अगर मैं जाओ मुर्गा मछरी लइ लियो, खाई लियो, पी लियो। हमें का मालूम कि ऐसे कुछ शौक के मारे कहालिन, हमें नाई मालूम रहा हमारे जीजी। या हमारे ललका दखिनहा, एकर हल कैसे निकरे, कैसे ई लड़कन के सुधारा जाए? कुछ आइडिया बतौती तो ठीक रहत, कैसे इन्हन के सुधारी हम? या हमारे जीजी, कुछ यम्हे करे धरे के नाई बाटे। लियो एक दिन मोबाइल छुअर और दियो खुननी से खून, बस कुल एक दिन अकस्मादे कुल सुधर जइहैं। ई अबजी पबजी लड़बजी भाड़ी में चला जाई। बहुत जीव कचुआई दिहा है, हमरहू कचुआई दिहा है, सबके कचुआई दिहा है। कुल लड़के मारत है, बिलाए जात है करे पीछे। कां कहाँ चला है, अबजी फबजी खबजी कां कहाँ मारत है, कुल पढ़ाई लिखाई एकदम चौपट कइ डारत है। बहुत जीव कच्चा होइ गया है। या जीजी लोग, हम तो इहे कहबै कि प्रिंसवा और शिवा के सही मुहूर्त देख के जैसे इन्हरे 18 क्रॉस हुए, तैसे इन्हन के लगाए दियो हाथे में हरदी और बियाह शादी कराए दियो और निकर जाओ अपने सब चारों धाम, समझियो कि नाई? तोहार एक तो जेठे के लड़का बिलान बा और ई तोहार बेटवा एक ठो बिलान बा, दोनों बिलाए जात हैं धीरे धीरे। जब मेहररुआ आई ना और दो चार बेलना दी गड़िया पे ना, तब जाए के इन्हरे सुधरिहैं, मानो हमारे बात, और कुछ नाई बाटे, समझियो कि नाई? नाई तो इन्हरे कब्बो नाई सुधरिहैं। उहे गुटखा फचर फचर खाए के या गल्ली, वा गल्ली, ऐसे थुकिहैं नाई तो, अब भोगियो जिंदगी भर। हाँ जीजी, तुहू दइ दो अपने जियरा क आराम और निकर जाओ तू चारों धाम। और परेशान ना हो, आज से हमहू प्रिंसऊ कस तनी देखभाल करब, अपने निगरानी में राखब। और छुआ ले मोबाइल वन के खेले आज से अबजी पबजी खबजी का, देखी था कि कैसे वहाँ खेला थीन। हाँ दोस्तों, अगर आपको वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ हमारे कमेंट बॉक्स में ज़रूर लिखिएगा, और आपको वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिएगा और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। और देखते रहिए रिंकी cartoon comedy channel continue. Thank you, धन्यवाद।